बताओ, अबकी हमार जनो लागत है धान होई ना सरिया रे का। अब बताओ, सोसाइटी गएन, हूँ नहीं पाएन यूरिया, और हुआँ तीन चार जगह एक बेर दौड़ा दिहिन, बुधई दौड़ा दिहिन, हुआँ 15 किलोमीटर दूर चले गए। अब आज 15 दिन से लाइन लगाए हन, अब पाइत नाहीं है यूरिया। अब बताओ, कोई बताते ना है कि कहाँ मिली यूरिया। अब सोना होइगा बिल्कुल यूरिया। कहूँ देश परदेश निकल जाबे, अब हियाँ तो होई ना, ना यूरिया मिली। का हो रामदीन, कहाँ जाए के प्लान है? का बताई काका, आज 15 दिन होइगा है और रोजे लाइन लगाए हन, रोजे दौड़ दौड़ जाइत है। कहाँ जात हो रोजे? यूरिया खाद लावे जाइत है सोसाइटी। तो मिला नहीं? मिला होत तो हमका कुत्ता काटे है कि हम परदेश जाए के प्लान बनौते हैं? अरे तो गाय भैंस रखबे न करी हो कि वहर दूध खाओ और वहर गोबर हो दिए, खाद हो जाए। का काका जले पर चून लगावत हो? का हम गलत कहेन? ले लो मजा, अबकी हम यूरिया नहीं पायन है। अरे तो तुहका पहले वो लेके धइ लेके चाही। अरे हमका थोड़े पता रहा कि यूरिया सोना होइ जाई। अरे तो धनवा के, के देखभाल करी, चले जाबो वहाँ परदेसवा। काका हो, तोहरे जिम्मे कह देबे और देखभाल किहे रहे हमरे धनवा का। देखे तो रहबे, लेकिन काटे के समय पर आ जाओ। ठीक है काका, तनी हमरे घरो पे ध्यान दिहा रहे हो और हम अइबे, और धनवा पे ध्यान दिहा रहे हो और घरो पे तनी ध्यान दिहा रहे हो, घरो देखभाल किहा रहे हो। ठीक है, और हम जाइत है, पाए लागी। ठीक है, जाओ, जाओ, आराम से जाओ, जाओ, कमाओ खाओ बढ़िया, आराम करो। लागी। चली, तैयारी बनाई ली और निकल जाई। हैं?